जानत हउवे, हमरे बापा के पास जौन में छतुरी रहा कि वो तान देत रहे तो चारों तरफिया छाई जात रहा। हाँ भैया, तोरे बापा के लगे का रहा, हमरे बापा के लगे यह मेर लग्गी रहा ना कि बदला में तान देत रहे ना तो बदला चेंज हो जात रहा। अबे तोरे दोनों के पास का रहा बे? हमरे बप्पा के पास ऐसा तलवार रहा, ऐसा तलवार रहा, ऐसा तलवार रहा। अबे अगवा बताइए कौन मेर तलवार रहा? अबे तुझसे का बताई बे, तू तलवारवा से आज तक सब्जिए नहीं कटा। चल बे, अब तो कुल मिले बहुत फेंक चुके, अब चल चाय वाय पियाए ला बे। रुको, आई थे। लागत है आज कुल पी लेहैं चाय। चलो सार, आज तुहू लोग का देखाई फ्री खाए के नतीजा का होत है। लोग कहाँ चला गा बे? अभी तक अइबे नहीं करा बे वो अब। अबे वो इतना कंजूस है ना कि वो 1 रुपया फूटी कौड़ी ना पियाई। देख लियो आई चाहे देख लियो। चल बे, आज तेका लोग का खवाई पियाई दी, जौन मन जौन तक ना दिल खोल के खाई ले। चल, चल। चलो बेटा, तुमका लोग का काम कंजूसन, आज चलो जौन खाए को तू सबे तौन खाओ, चलो। आज हमका सबका जौन खाए को तौन खाई लो। आज हम खाए को खाओ। तुमका का पता है? आज तुमका ना। आज तो काट ले। आज तेका तुमका जौन खाए को तौन खाओ। हाँ, तो हम ऑर्डर देके आई। हाँ। आज हम उनसे चमचम मलाई खाबै। अबे तू का खइए बे? अभी लावे दे, देखी तन का लावत है मैं। देखी तन आज मैं चूना लगाई रखबे उनका आज। देखो बहुत चीज करत है, चीज खात है। तो देखो उनका, बहुत उनके हमारे लोग के पैसा खाएंगे आज, उनके चाटब आज देखे से। का बा बे, अभी वो आवा नहीं बे, लागत है ना। अबे, तहार लोग के तो हम ऑर्डरवे नहीं भूल गए रहन बे। का खाइए? ते बता, हम ऑर्डर दे के आई, ते बता, का खाइए ते? ओ, चमचम मलाई ले आओ, ब्रेड पकौड़ा ले आओ, बर्फी ले आओ, छेना ले आओ, रसगुल्ला ले आओ। छेना ले आओ, बर्फी ले आओ, काजू कतरी ले आओ, सब लेके आओ हमरे लिए। बाप मर गए अंधेरे में, अब बेटा खुलाई पावर हाउस। अबे, वही तो मुंह से खाए वाला समोसा धरे हैं। मुंह से खाए वाला समोसा बे। बे, जौन मिलत है वहू खाई ले, वरना इतना कंजूस है तब ना खवाई न पाई। ए भैया, जौन लावक है ना वही लिया जाओ। अब कहे ठीक बात, जाई। चाचा जय राम। अरे, जय राम, का हाल है बेटा? सब ठीक है। तीन जगह जलेबी, पेड़ा, समोसा दे दो। तो समोसा तो एक्के है। तो एक्के दे दो। अच्छा, ठीक है। खायो बे, आवा मजा? हाँ, मजा आइगा। खायो? हाँ। रुको भाई, हम 2 मिनट में मूत के आइता, पर 2 मिनट में आई। ठीक है भाई, जल्दी आयो। सारे इनका फंसाए आए, इमे मलाई चमचम खइहैं, रसगुल्ला खइहैं, पियरा खइहैं। खाओ सारे, आज मजा निकरी तहार सबके। खाओ, खाओ, जितना खाए खोए। खाई ले भाई। हे प्रभु! तू कहाँ रहेगा बे? अभी तक वो आवा ना भाई। रुक बे, हम देख के आए तो मूते चला गया कि भाग गा कहूँ। अब देख के आ जल्दी। बे, बहुत देर होइगा है बे, अब वो दोनों मिले आए ना आए हैं, लागत है वो दोनों भाग गए हैं। अबे हम लोग का रुपया वाला तकतो है बे, लागत है जान मान तो ना गवा है। दुई मिला कहाँ गए? बैठा रहे, को भाग गए तो मारिन डारा, फिर खाई लिए हम मोबाइल है। तो रुका रहो, कहाँ गए रे दुई मिला है? ए बेलना देख ले, यही मारा तू का भाई। खाई लिए बता ना, भाई देखो भाई, बैठा रहो तू। आगे ना, नहीं खरियत के मारब। या देखा या पौना। यही से मारा। सुन लेव। आई ले है हुआँ लाओ। जान पड़ता है हराम के आवत है। बाप रे। दादा बेलना देखावत है, अब लागत है मारा जावा जाई यार। अरे भावा, देखो चाचा वहाँ बाझे हैं और हम लोग चलो, टाइम जैसे उधर बिजी होइ जाए, हम लोग निकल चलो। चल भैवा, ते सही कहा, तो चल निकल लेवा जाए भैवा। कहाँ रे? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया। ये बेलना देखा था? बैठ यार, बैठ, बैठ। इसी कैसी मैया खाए में आगे रहा था, हैं? हम ना हो दादा। तो बैठा रहो चुप्पे, भागत है, हैं? हमारे सामने लड़का है, आज 4 दिन के आए हैं, चुप। अब्बे देखो, अब्बे तू का करत हो, अब्बे? खाई गया हुआ इतना जिलेबी, हैं? तब खात नीक लाग रहा। बैठा रहे चुप्पे। ए, बेलना मारा चुप्पे। बैठा रहो चुप्पे। हम लाई धन। रुक। आज इन्ना देखा, आज इन्ना अब्बे मैंने खाई ही नहीं। देखा घूमे अब्बे। देखो, अब्बे ने दवाई धन अब्बे। कब खाए हो तू सबे, हैं? हराम के हेरत हो। चलो, चलो, तू न चले, यहाँ मार जाओ। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ए, आओ ले आओ, आओ ले आओ। तब नहीं जाने रहा पैसा देख पर, तोहरी ऐसी तैसी भैया, माजो का मार। बर्तन माजो का। तब का करे चलाया रहा? कि फिर सामान वाला ऐसा होटलिया पे यहाँ हम खाई ले भाई का? हैं? ओका माजा, ओका माजा के परी। माज दे हो तब जाई हो। अब 3 घंटा मजिहौ आज। चाहे बर्तन फूट जाई, लेकिन आज मजा ही लेबै तुसे। काहे उठ पड़े बेटा? अब तहूँ खाए है, तहूँ एका धो, चल हम माजे, चल धो। भैया, बर्तनवा माज दिए हो, तो वहू धोइ लो भैया, धोइ लो। अरे माफ कइ दो भैया, धोइ लो, उनका लोग के खपड़िया उपड़िया फाड़ आ रहा, देख लियो, धोइ लो भाई, धोइ लो यार। अब हम ना धोबे ओबे, खाए तहूँ आओ, तहूँ धो। मुँह ना धोइबे, बताओ। तो रुको, पछताओ जीवा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ए, ई का करत रे दुनो मिला? छोड़ तो नहीं ऐसी तैसी भैया। ई का करत भैया? जा बप्पा हमार, हमार होटलियो बंद करा दिया, तो तू मिला जा भाग। भाग जा, भाग।